माई। हाँ। फोन लगाई दी थई, सुरेंद्र लगे फोन लगाई दी थई, ला बतियाई ले। अब सुने, तोहार तबीयत ना ठीक, तोहार टाइफाइड बुखार होते बाटे। हाँ, हाँ। बुखार से सही हौ, पैसा ना भी हो, सही हौ। हाँ। तो हाल चाल पहले ले लो। हम कहा, कह रे भैया, कंपनिया बंद बा, ना चलता, मंदी है, इहे कुल बतावत हैं। अच्छा। अब धान कैसे लागे? सही, हाँ, सही। देख पड़े पैसा न, जनते ही हो। तो फोन लगाओ तो कहे, "भैया, पैसा भेजा, हम बीमार है।" तू बीमार हो कि नाहीं? अरे, बेराम तो तब है ही है। लगा देते है। ला। हाँ, हेलो। हाँ, बच्ची। का? घर नाई है? आज तो हाँ से बतलावे ही है। और भैया, हाल चाल ठीक बा? अच्छा। चला, और लड़के ठीक हैं ना? हाँ। चला, ठीक बा, ठीक रहे। और भैया, काम चलता है? काम नाई चलता है। ऐसा बच्चे, मैं कुछ पैसा दे देता है। पैसा नाई है। अरे बेटवा, दवाई करावे के बाटे, ई हमार देखत तबीयत नाई ठीक बाटे, थोड़ा दवाई लेवे के बा। अब इनके सबके लिए पैसा नाई है, अब दवाई ना हम खाब तो हम डोली ना पाउब है। अब धाने के बिया उपारे के बाटे, अबही थोड़क लाग बा, अबही थोड़का लगावे के बाटे। मनई ना मिलत है भैया, केतना भेजबा? चल ठीक बा, ओतने भेज दीजिए। काहे से न बड़के भैया के लगे पैसा बा, न त छोटके भैया के लगे पैसा, केहू के लगे बा। केतना बताओ, ओतने भेजे के। कहत जौन हो जाए, तौन। अरे जौन माई, तू कहे 5000 भेज दे कम से कम। भैया कहते ना हो। भैया कहतन कि 5000 भेज दे। हाँ, तू 10,000 भेजबा? चलो तब ठीक है। तब तो ठीक ही बा। कमात है माई, भेजे थे, तू कहतू ना आई है। अच्छा, हम ना कही तब है, ना रोज भेजा कर, सीजन सीजन पैसा 10-20 हजार भेज देवा करा। कम से कम यह देखा धान एक लगवाई भेज देवा कर, वहाँ गोहूँ के बोआई भेज देवा करा। अरे आवत जावत कम से कम खात पिए जावे ना। जानत भैया गृहस्थी में कुछ ना है। खाए भर निकलता नहीं, सब्जी बाटे इहे कुल मोलत खवात है। चलो ठीक बा, अच्छा रख के रख दे, चल खुश रहो। देखा, ये काम हो जाए, बंद कर देबे कर फोन माई। अरे, हमके हाल चाल हाल चाल ले लू, ठीक बा। और अब देखा, 5000, तू कहा 10,000 भेजब। हाँ। गुस्सा ना कैसे? पहिले कहत रहे, हम कहे कोई भेजे तो कहाँ हम लग भेजबे करे है। तब तो ठीक माई। हाँ। अगर माई 10,000 पैसा भेज देई ना, हाँ। तो के रोज कम से कम 1 किलो सेब, हाँ। 1 किलो अनार, एक गिलास अनार, एक जूस। अरे भाई, जो मंगाए है पैसवा, ई है धान लगा देके ना। तै तेरी के माई, धान ही देख ना, ई तो बहाना करे। अब हाँ, तुम्हें बताओ, माई के, अब खियाओ तू, तब के ना भेजते हैं, समझत ना है। अच्छा। अपने लड़कियन के दूध घी खियाई, फल फूल खियाई, तू माई हो तो न चाहे। चाहे तब तो। आ तू संकोच कर, तू कैसे मांगी, बा ना, बात ई माई ने, खाए पिए रहबू, तबीयत सही रहे। बात तो सही कह दे बेटा, बाकी सब तो तोहरा सब मजबूरी देख। तो मजबूरी बा, तो हम तुम्हारे कभी काल ले तो पैसा भेज दे, रोज ले आऊ भाऊ। सेब बहुत सस्ता एक बाटे, 10 रुपये किलो बेचात ई समय। 10 रुपये किलो? हाँ। अरे बाप रे, बताए होता ही है, इतना सस्ता बा। अरे के पूछत ना आवे, इतना बा बड़ा सेब, इतना बा सेब। अरे वो माई, उतना बड़ा बड़ा सेब आवता है। मछली छान गजा बा, ठेलवा पर देखे कुल। अच्छा। सब्जी मंडी में काल गए कि मार बोरा बोरा कुल गिराए हैं। अच्छा। हाँ। अरे तो और कुछ गिरल बा, खाली है वो सेब गई और सेव, केला, हाँ। मूंगफली, ई सब डमरू वाला अनरसा प्रसिद्ध बा। मार अनरसा गजब, अनरसा, अनरसा लेकिन खाए से मार नुकसान करत है। का नाय मन का खाए के। आ सुने, एक बात सुन ले। अच्छा, एक दिन ना, कटहरवा सहतान होत लेके आया ना। अबे पका ना आए बे। अरे भैया, बरसात में पका ना आई ना। ते खात ना अभी साल कटहर कम का आई साल। तो फरे न होए हैं। अब सुन, एक बात बताई, पैसवा ई वाली बतिये जौन 10,000 भैया भेजे हैं ने, हाँ। घरे में केहू जिन बताऊ, के पूछे तो बताऊ खाली 5,000 भेजे हैं। अच्छा। अरे माई, 10 बचाबू, 10 हिसाबो तो उसी ले ही ना, तो फला फुलवा कैसे ले आऊ हम? सही कहा। क्या ठीक है, ठीक। हाँ, बात ई बात है। अब जौन धनवा माई जौन का, जेके कहे लगावे का आज आए न आए? हाँ बेटा, ला। झूठे कहत रहे का उनसे? और का धनवा लग गया। धनवा कुलरिया बच्चा लेके देखे ना, कुल छोट छोट लड़का रहे, उन्होंने कुल परेशान किहे बेचारे को, उन्होंने लगा दे। अब उन्होंने के खियाव दे कहे है। धान अगर हो जाए माई ने, हम कुल चूरो कुटवाई दे पूरा। अरे इतना चूरा कुटवा देबा? अरे सब खाए। अरे मोरी पपाई, बहुत खेत बाटे ई लगावा। अरे का 200-400 कुंटल होए? ए, और का ई है? अरे चूरा थोड़ा था कुटा जाए तो पूरा खेतवा चूरा कुटौबा। अच्छा माई, एक बात बताओ। हाँ। ते कहूँ सूरत गई है? नाही भैया। तब? और वो सब कहीं, नहीं, वो सब कहीं।